हे, ई का करे जात है तू? तहार दिमाग उमाग सही है कि नहीं? भूल न जा, नकली शादी भई जाए। कहत ही ना? हम 2 दिन बिना घरे जाए चाहत ही। तो वही बताइ सकत है ना। छोटी मालकिन शादी कइ लिहीं, लेकिन हमरे कुछ समझ में ना आवत है, ई सब होत का है। हमका लागत दाल में जरूर कुछ काला है, हमका पता लगावे के पड़े। ओ चमन्नी लाल। का बा? चाय लेके आओ जल्दी। पगलान है का तू? देखत है टंकी में पानी खतम है, जनरेटर लइ जाती पहले चलाए के टंकी में पानी भरे हम। चमन्नी लाल, होश रहा, बता दे, तोहार मालिक ही, ठीक है? और हियाँ ना काम करेगा, ढंग काम करे ना, नौकरी से भगाई देब तोका। अरे मालिक, गलती होइ गई, हाथ जोड़ते, हम ना जानत रहे हमका तू नौकरी से निकाल देबे। मारो भाई एक हाथ ना, तुहन के डरावे करब हम। अबे तू हमका जानते नहीं। का ना जानी था, शकल से चोर लागत है। चमन्नी लाल, होश में हो जाए, बता देते हैं, ठीक है कि नहीं? नहीं तो का करबे, हैं? अरे मालकिन बताइ देब ना, तो भगाऊ उठबे। मालकिन के दम पे कूदत है। तो मालिक है, इज्जत करा करा, ठीक है कि नहीं? का हुआ, मुड़वा टोवत है? अरे मालकिन, ये ठेलावत रहे, सलेंसरवा लाग गा मुड़वा में। अच्छा। सलेंसर ना गा, निपोरवा लगा, मूड ना खराब किया चमन्नी लाल। का भा? मारे हैं ने। चवन्नी यहाँ नौकरी से हाथ धोए लेबा। मालकिन, इतना ठंडी पड़ता है, हाथ धोवावे के रहाई दे। हियाँ आदमी देखत ये 2 नंबर के, एक बार पिछवाड़ा ना धोतेन। चवन्नी लाल है, तोका नौकरी करे का है कि ना करे का है? अरे मालकिन, गलती होइ गई, आज बाद ऐसे गलती कबो न करब। हमसे माफी जिन मांगा, इनसे मांगा। गलती होइ गई मालिक। हाँ, चला ठीक है। किधर बारे यार है तू? अरे हमारे इनके लगे हम कहे चवन्नी तनी चाय बना दे पी ली। काहे बनाए ना? अरे तो मालकिन 10 बजे सोए उठे चाय रखा रहे, एकदम ठंडा के बनाए रहे। तो इनके बात माने रहा करे, ठीक है? चाय ओय कहा करे, बने के दे दे करा, चाय बने के दे इनका। ठीक है मालकिन। और नमकीनो दे दे। हाँ। मालकिन नमकीन खतम हो गया है। जा दुकान से नमकीन लेके आवा, ठीक है? इनका नमकीन और चाय दे दे। हाँ। ठीक है। कहत ही? हाँ। चहिया निछान दूधे के पीबे, पानी के मिलावट रहे? ई बताओ, अभी तक केथक बनावत रहा तू? भैंसी के दूधे के। हाँ, तो फिर भैंसी के दूधे के बनाओ ना चाय। हाँ, तो दूध खतम हो गया है फिर। तो यार, चमन्नी चहिया केथक बनउबे फिर? पिलाई के दूधे के बनाई दी। बात दिमाग खराब है का? अरे, पिलाई का थी यार, कुकुरे के दूधे के। बक! आया है। तो कहत ही? हाँ। कहा भाई, दूध पैकेट वाला वो दुकान से ले आई ना, डेयरी से दूध ले आई? एक काम कर, तू डेयरी से दूध मंगाई बनाओ चाय जल्दी। लेकिन डेयरी पे यार मिक्स रहत, फिर मिलावट होत होबे ना बहुत। यार, तू पैकेट वाला लाइके बनाइ दे भाई। पैकेट वाला दूध ये पता ना सही होत है कि ना। तो यार, तू केथक बनउबिया चहिया भैया, ना तू पैकेट दूध है, ना डेयरी के बनउबिया, ना भैंसी के बनउबिया, ना पानी में, केथक बनउबिया तू? जेथक कहा मालिक। कहा तो वही बनावे के चाहिए भाई। पगलवा यहाँ ही ममहू का। चला ठीक है, जाती ले आऊ। हाँ। पहले पनिया भर दी तो। जल्दी चाय बनावा। ना ले मालिक। का दी मालिक? हाँ। कई दिन से तोसे एक बात कहे चाहत ही। अरे यार चमन्नी, डेरात कहीं भी ना है। कहा, बैठा, कहा यार। कहत ही आज घाम खुला है। कुछ पिए के चाहिए क्या? टेंशन ना ले, व्यवस्था कर देबे यार तू चमन्नी लाल। ना पिए के ना चाहिए। हाँ। नहाए लेता है आज। तो कहे के मतलब का हम नहाइत ना का? मालिक गंधात रहत है तनी तनी। अब भाई ये चाहिए तो मुँह ना फेंक देब। तो पीबे का, हम दोबारा ना बनाओ फिर। अरे यार हम नहाइत यार रोज। चाहिए पिए मालिक। वाह। चाय मस्त है मालिक। अरे यार, गजब चाय बनाए चमन्नी यार, जैसे स्वाद एकदम मस्त यार। कवन दूध डाला है मैं भाई? मालकिन देही ही। का तो दिमाग खराब है का? एक हाथ मारा भाई, उलट जाबे। कहा, मालकिन कहाँ थे ये? अरे मालिक, मतलब डिब्बा वाला दूध, अमूल स्प्रे। अच्छा। हाँ। हाँ, रखे रही वही हैं। का थी मालिक? हाँ। अच्छा, ई बताओ, बियाह सही से मालकिन तोसे करे हैं? तोका का लागत है, हमके मथवा कागज जौन सिंदूरो लगा, प्लास्टिक चपकाए हैं हम? नाहीं, ये सोचित कान किसी अन्हरे के हाथे बटेर लग गए। सामान्य है, कुछ ज्यादा ना बोलता है बढ़ के यार। तोका नौकरी ना करे का, का ही है? काहे ना करे के है? हाँ, तो नौकरी करे का है, बात उतने करा, ठीक है, जितना चल जाए। नौकर है, नौकर की तरह रहा करा। अरे ना मालिक, मतलब मालकिन के ऊपर हमहू ट्राई करत रहे ना, पटावत रहे जब से कमो करते, लेकिन हमसे ना पटी। और तोसे देखाओ नहीं कही यार, तोसे पट गई ही। अरे तो हमरे अंदर टैलेंट है। ना नहाए की ना? तू यार चमनी लाल बहुत ज्यादा बोलता है अब तू। हमरे मतलब ना नहाए टैलेंट है यार। टैलेंट मतलब है कि हम सर्वगुण संपन्न ही, हर चीज से, बोले चाले में, समझे कि नाहीं? चाहे पहलवानी लड़े ल्या, चाहे जवन कैले हमसे आई के। तो मालकिन ये तो पहलवानी लड़े बुलाए हैं का फिर? अरे पहलवानी लड़े बिना नहीं बुलाए हैं, हमारे का मतलब हमरे अंदर है सब टैलेंट। अब भुकावा जिन ढेर के हमका तू पगलवाई दे बाट्या। नौकर है, नौकरी की तरह रहे, बता देत ही तोका हम। चवन्नी। हाँ मालकिन। आज हमार सहेली यहाँ रात रुक जाया। का बा मालकिन, उनके बहुत ठंडी लगत, लगे सोए के है का? तोका हम उनके लगे लेटे के ना कहत ही, खाना बनवे के कहत ही। का? खाना बनवे के कहत ही। का निका कहत ये है? कहत ही हमारे सहेली ये खाना बनवे के रात में। ए मालकिन, पता ना कान का भगभगात ये, कुछ समझ ना आया, बता। कहत ही खाना बनवे के है। हमका लगा मालकिन हियाँ बैठे ही, कुछ ना सुनाता है का? ठीक है, उठा, हम बैठी तो। हाँ, देखा। कहत ही मालकिन, हमार 5000 पगार बढ़ाए दे। का कहता, सुनाता ही ना आया है। 5000 पगार हमार बढ़ाए दे। अरे सुनाता ही ना आया है। अरे कहत ही 5000 हमार पगार बढ़ाए दे। सही कहता चवन्नी लाल, हियाँ बैठे के बाद सुनावे ना करत है। तो मालकिन ये तो हम समझाओ इतना देर से। सही कहत रहा तू। काका, सांस ले। कहाँ बा? अरे हमार मतलब कतहूँ आहे नाही। हाँ। अपने अंदर हींचा ससिया। अच्छा। बस इब रोके रहा, रोके रहा। का भा? बीमार हो गए रहन बाबू। छोड़ दे, छोड़ दे। लागत है जियरा निकल रहा। अरे काका, हम ये ना छोड़े कहे है। अरे गैस रुक गए रहे डॉक्टर। इसे मिर्गी आई जे इतना गंध होआई दिया बाबू। निकोरिया छोड़े कहे रहे हैं। अरे बिट्टी शांत रहा, हराम मिलाब। कहते मैडम जी। हाँ। ये पहले बहुत पियत उयत रहन का? हाँ, दूध पियत रहन। अरे हमार मतलब दूध के नहीं है। तो? शराब वराब पियत रहन है? हाँ, पहले बहुत पियत रहन। हाँ, तो इनका किडनी फेल हो गया है। कै नंबर से डॉक्टर? अरे काका जी, हम कहा थे नंबर से ना फेल भया है। तो? खराब हो गया है किडनी। अरे गवैया कैसे होए? अरे कैसे का होए बाबू, एक किडनी अबे यहाँ वैसे चल लेबे। चला ठीक है, कोई जुगाड़ करके दवाई करवावा, वैसे चल न पाउब हम। कहते काका? हाँ। आपके अंदर और कोनो दिक्कत है? अरे डॉक्टर, हम एक नंबर जाए तो एक नंबर से धुआं निकलत है। अरे काका। हाँ। ए डॉक्टर, कतो ऐसा तो नहीं कतो बॉडी अंदर सोलगत ना कोनो? अरे यार भैया, वो ठंडी की वजह से होत है। अच्छा। अरे धुआं निकले के मतलब है कि कुछ अंदर सोलगत है तबे धुआं निकलता है। भैया, वो सबके नहीं होत है ठंडी में, जानत है कि नहीं? अच्छा। हाँ। तो इनका जौन हो ना, दवाई लिखा इनका। हाँ, लिखत है। गवैया। हाँ। हम तो कहत रहे, लई चलते कतो भर्ती कर देते हैं। का भा? हमार कलमिया ही गिरी का। ऑर्केस्ट्रा में चलबे? अरे पागल, ऑर्केस्ट्रा में ना भर्ती करे कहत है। हाँ। अस्पताली में। एक घूंट पानी पिया द्या। अरे रुका बाबू। ये दवाई आप हाँ। जाए के इनके कराए दइहें, एकदम ये चंगा हो जइहें। कहो। हाँ भैया। कौन दवाई एकदम किया से नंगा हो जाइए एकदम ये? नंगा ना है। हाँ। अरे भैया, चंगा एकदम स्वस्थ हो जाइए। अच्छा। का करी? लेहे आया। चमनी लाल भेज देना। हाँ, तो लेहे रहा ना, दे दे तू। और एकदम सही है तबीयत इनका ना? हाँ, सब कुछ सही है। अरे एकदम चेक कर ले, कुल कोनो गड़बड़ी तो नहीं ना? चेक कर ले भैया। मैडम जी, कुछ लावा खर्चा बर्चा दे, चली फिर। हाँ, तो हम फोन पे भेज दे तोरे। कितना भा है? 150। ठीक है, जा। ठीक है। अब आराम है बाबू? आराम का है बिट्टी, कह दे चौनी लाल के दवैया लाए दे ना, चोलवा छोड़ के चले जाब, कौन मतलब नहीं करे। अरे टेंशन जिन ले बाबू, हम भेजत हई उनका। आज 10 दिन होइ गए इनका हियाँ से गए, एक्को दिन हमरे लगे फोनो नाय करेन। लावा हमहिन कइके देखी तो। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। इनके फोने बंद बतावत है। इतना दिन में एक्को दाईं ये फोनो नाय करेन, हम करत ही त लगतौ नाय बा। कतहूँ फंस त ना गहा कौनो चक्कर में। अम्मी, पापा कहाँ गएन? बेटवा गा हाँ कतौ, अइहैं पापा तोहरे, कमाए गा हाँ परदेस। अच्छा। चला ठीक है, चला खाना वाना देखा। आए राम। जीजा, ए जीजा, दीदी, ए दीदी, ए भैया, घर के मनइयन कहाँ चला गएन यहाँ का? ए दीदी! आ गया भैया। केस भैया चक्के में? अरे जीजा कहाँ है? उनको फोन लगाए, फोनो ना लगे उनकर। अरे भैया का बताई, वो 10 दिन से गा हाँ कतहूँ बहरे, फोनवा मऊ लगावत ही ना लागत है, बंद बतावत है। बहरे? कतहूँ कमाए गएन का परदेस? परदेस का गएन भैया, अब का बताई तोसे हम। का भा? अरे असल में एक दिन ना हमका लाइन ढेर के रुपया देहेन। हाँ। और कहेन एक लड़की हमका बियाह करे कहत या 5 साल बिना, मतलब नकली बियाह। बियाह नकली? केकर? भैया, ओनही के साथ हुआ। जीजा दूसर बियाह करता, हाँ? हाँ, कइ ले होइहैं भैया, 10 दिन होइ गए उनका गए। असल में उ कहिस 5 साल बिना हमसे नकली बियाह कइ ला, हम तोका ढेर के पैसा देब। भैया जनता है हालत खराब रही, हमके जा कइ ला, 5 साल के बात है। अरे पागल हो पागल, जीजा दूसर बियाह कइ लेहन तोका छोड़ चला जइहें। ओ कहाँ है का बताओ, पहले हमका लेके चला वहाँ। भैया हमका छोड़ के जइहें ना, हमका बहुत मयात है, हमसे वादा करे हम तोका छोड़ब ना। अरे तो वादा कर, ओ बाटन कहाँ पहले का हमका बतावा। भैया खड़े राय के पुरवा। खड़े राय के पुरवा? हाँ, कहत रहे उही के आ लड़की है। ई कहाँ बा खड़े राय के पुरवा? हम जानित जहाँ बाटे। जानत हो? हाँ। हमका लेके चलावा। चला ठीक है भैया, हम अकेले के ताई गबो ना भए, फोन करत रहे, फोनो ना लागे, परेशान तो हइये यही हम। तू चला, हमका लेके चला, परेशान ही रहा। चला ठीक है भैया। चला। एक धरा उतार के। हे, ई का करे जात है तू? तोहार दिमाग उमाग सही है कि नहीं? भूल ना जा, नकली शादी भई जाए। कहा थी ना? हम 2 दिन बिना घरे जाए चाहत ही। तो वही बताइ सकत है ना, जब तोहका पता है 5 साल बिना नकली शादी भई गया है और तोहका हम कहे रहे हम पैसा दे देब ना, तो काहे जात है? हमको हमरे का देलक मया लागत है मेहरारुओ के। हाँ, तो जानता है ना हमरे बाबू कितना तबीयत खराब है ना, कतौ ना जाए कहाँ है। और थोड़ा दूर से बात करा करा, लगे चलावत है। अपने तो कह रहे हो जौन बात करे कोई हमरे काने में कहा करा। हाँ, तो ऐसे डरवा दे तू, ऐस कैसे क्यों आवत है? 2 दिन भारी जाए दे, हम कोई बात फिर आई जाब। नहीं, ना जाए क्या कतौ, तो का? जा अपने कमरा में, केउ देख ना ले, जा। अरे तो देख का लेंगे, बतावा दिया है, पति पत्नी यही। हाँ, तो सबके नजर में पति पत्नी है ना, हम तो जानते ही ना नकली शादी भैया माता है ना। हाँ जा। अरे भगवान हो, हम तो डराई गए रहे हैं। ये दुजने नकली बियाह करे हैं। चलत ही ई बात अब हम बड़े मालिक के बताई थी। मालिक, मालिक। हाँ, चौनी लाल। तोहका कुछ बात बतावे के है। बता भैया। मालिक, छोटी मालकिन तोहका धोखा देती हैं। का फालतू बोलत है यार? हाँ मालिक, ई जौन मालकिन बियाह करे हैं ना, हाँ। ई सब फर्जी बियाह करे हैं। तू चौनी लाल मजाक करता है, झूठ बोलता है। बड़े मालिक, हम मजाक ना करते ही। मालकिन एक जने से प्यार करती, उ शादी 5 साल बाद करे, और जौने से बियाह करे हैं ना, हाँ। एकर शादी भा है मालिक रे, दू ठी लड़कियाँ वहाँ। अरे चौनी लाल, तू झूठ बोलता है, वो ऐसा नहीं कर सका। अरे मालिक, हम अपने काने सुने हैं, मालकिन कमरा में बतलात रही, समझा? हमरे विश्वास ना पड़ता है। अरे राम। मालकिन, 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 मालिक। का भा चवन्नी लाल? का भा इनका हो? मालिक सीरियस होई हमका लागत। अरे चवन्नी लाल, जल्दी डॉक्टर के लगे फोन लगावा, लगाओ जल्दी। बाबू, हे बाबू। बाबू, का भा? फोन लगावा यार। जल्दी लगाओ मियाँ। लगावत ही मालिक। कैसे दवाई दे दे रहन बाबू के? हेलो। हेलो। हाँ डॉक्टर, जल्दी आओ, मालिक हमरे तबीयत खराब है बहुत तेज। हम भैंसी वाले डॉक्टर बोल रही भैया। अरे। तेरी भैंसी। हाँ तो भाई यार, जानवर वाले डॉक्टर पास फोन लगा दिया है। फोन लगावा जल्दी डॉक्टर लगे। अरे यार, मोबाइल ये स्विच ऑफ हो गया, मैं चार्ज ना अरे लगा। तो हम लगावत ही। हेलो, का भा? का भा? हमको लागत गएन। फोनो स्विच ऑफ है। सांस ना आवत जाता है। मालिक, मालिक। सब तोहरेन वजह से भाई, सब तोहरेन वजह से। कौन हमारे वजह से भा है? अरे जवन ई सब जो झूठी का होती बियाह करे बाटू 5 साल बिना, बतावा हमका, तही सब बात बताए ना ई सब? ना है, हम ना बताए। तब कैसे जाने हमारे बाबू? कहाँ ये जानत है, नहीं तो हम आए तो ऐसे अचानक ऐसे गिर पड़े नहीं, बैठे रहे। ना, ना, ना गुरु, तू ही सब बात बताया है। इनके आइए हार्ट अटैक। हाँ, तो नकली बियाह करे तो बताए मालिक के। काहे बताया है? तोका के कहे बतावे के? तोहरे एक गलती सोच लगा होती, जान ला, जिंदगी चली गई। तोका पहले समझावत रहे ना कि सब हमसे फालतू काम ना करावा। तब हम का करीत? का करीत? अरे, तो कोनो जरूरी रहा नकली बियाह करा तू? जैसे प्यार कर तू, नहीं बियाह कर तू। बाबू, हे बाबू। चुप रह मालकिन। चुप रह तू। अरे जौन हो रहा हो गया, रोवा जिन मालकिन।